दुलहिन मिली मोर भारी भगवान कसम, दुलहिन मिली मोर भारी भगवान कसम, दुलहिन मिली मोर भारी भगवान कसम, कैसे ओकर खर्चा सम्हारी भगवान कसम, दुलहिन मिली मोर भारी भगवान कसम। अरे अंगनू, काव करत हयो? खिचड़ी नकचरान बाटे, जाते अपने बहिनिया हियाँ खिचड़ी उचरी दे आउतो। हाँ, हाँ, अम्मा, आज दीदी के यहाँ खिचड़िया दिए जाब, यही मारे तो जूता उता पोछत है। हाँ, हाँ, ढेर कुल्ले लइके जाओ खिचड़िया, थोरे न ले जाओ, एक ठो बोरा महिया बढ़िया हचक के भरी लिहो, और जाओ ऐसे बाजारी महिया बढ़िया बढ़िया तीन चार ठो साड़ी खरीद लिहो, तीन चार मेर के मिठाई खरीद लिहो, पेड़ा खरीद लिहो, रसगुल्ला खरीद लिहो, कलाकंद खरीद लिहो। हाँ, यक्कै ठू तो हमरे बिटिया बा। हाँ, हाँ, अम्मा, तू एकर चिंता ना करो, यक्कै ठू तो हमरे बहिन बाटे, ढेर कुल्ले सइगरे सर सामान लेके जाब, बढ़िया बढ़िया मिठाई लेके जाब, यही मारे तो कलिहा बैंक के से कुल पैसा निकाल लायन है हम। हाँ, हाँ, बेटवा, ई सब तो ठीक है, लेकिन जल्दी निकल जाओ, जने सझवा के जल्दी चला आओ। हाँ, हाँ, अम्मा, कुल तर तैयारी होइ गया बाटे, बस अब घर से निकलते है, मटकी से कह दे है, कुल सामान सइगरे सइगरे बांध दिहू, उ बंधते हुए समनवा। हाँ, हाँ, बेटवा, जल्दी चला जाओ, जौने संझा के सौकेरे चला आओ। हाँ, हाँ, अम्मा, सौकेरे निकल जाई थी, और दीदी के यहाँ खिचड़ी लेके जाई थी, वो का याद करिहैं, खुश हो जइहैं। चिंकिया के माई, बांधिस रे खिचड़िया? ए चिंकिया के माई, कहाँ मर गए रे मटकी? अरे भैया, ई मटकी का कम ना समझो, सुनत हुए तब्बो ना ई बोले मटकी, बहुत हरामिन मेहरारू बा ई भतार काट। हरामिन तो हइये बा, लेकिन का करी अम्मा, तोहरे सब जनी बियाह कइके मारो हमार जिंदगी झंड कइ दिहो, लायो खूंटे हमरे बांध दिहो, अब का करी हम? अरे भैया, पहिले तो ठीके ठाक रही, देखे दाखे महिया मोटकी, ई तो बियाह के बदिया खाए खाए चौदह के चाँड़ होई गए, खाए पिए का छूट पाइस ई मोटकी, खाए खाए तंदूरी होई गए भैंसिया। अरे अम्मा, उ मोटाए ना मोटकी, खनवे नाई खाती बा खाली उ, हमार खुनो पियती बा, तब्बे उ एतरा मोटाती बा। अरे, ई काव करती बा मोटकी घरा महिया, तब से निकरी नाई। जल्दी से बांध छोड़ के दे दे समनवा, ले जाई सौकेरे पहुँचाए आई। चिंकी के माई, हइस घरा मा कि मर गईस रे? मोटका तुहे केतरा देर लागत बा खिचड़िया बांधे महिया? हयू घरा मा कि मर गयू? लियो बोरवा ले आयन। अरे माई हो, बहुत गढ़ू बाई तो बड़ा वजन होई गए, कुल समनवा भरन जब। लियो ले जाओ, दे आओ खिचड़ी अपने दीदी खिया। कुल आइटम सइगरे बांध दे है, तोहरे दीदी का याद करिहैं कि हमार भैया केतना खिचड़ी लेके आए रे। अरे हाँ मोटका, ई काम तो तू बहुत बढ़िया किहू, जौन कुल सामान सइगरे बांध दिहू हमरे दीदी खरती। अब लेके चलो, ही सइकिलिया पहिया लदुआई दियो और ले जाई दे आई जल्दी से। अरे, ई मोटकी तो बोरवा कुल मुचो मुच्चे बांधे बाटे। अंगनू बेटवा, तनिका खोल के चेक कर दियो बोरवा, मोटकी कुल सामानवा देहे बा कि नाई देहे बा? अरे अम्मा, चेक कई के का करबू? कुल सामानवा हम सही से बांधे है धई के बोरवा महिया। हाँ मोटका, तुहे हम नीक के जानित है जस तू हयू। एक एक पौआ चाउर धई के बांध देहे होबू बोरवा। अरे नाही अम्मा, ढेर कुले सामानवा धई के बांधे है, थोर नाई बांधे बाटेन। 4-5 किलो चाउर बाय, 4-5 किलो पिसान बाय, 4-5 किलो तेल बाय, सारा सामान धई के बांधे है। तीन चार मेर के मिठाई बाय अम्मा, तीन चार ठो धोती खूब बढ़िया बढ़िया बाय। आ चिंकी पापा देरी ना करब अब, ले जाओ जल्दी से सामानवा पहुँचाए आओ अपने दीदी खिया। अंगनू बेटवा, हम्मे यह मोटकी हथिया पर तनिका विश्वास नहीं बाटे। पहिले बोरा खोल के कुल सामान चेक कइ लो, सही से बांधे बा कि नहीं, तब लेके जाओ। झगड़ा ना करो तोहरे दोनों जनी, कहत ही तो कुल सामान चेक कइ लीत बा अम्मा हम। हाँ बेटवा, बोरा खोल के सामानवा चेक कइ लियो, कुल सामान देहे बा ई मोटकी कि नहीं देहे बा? अरे अम्मा ठीक है, तोहरे कहा कइ देत ही, खोल के बोरवा चेक कइ लीत ही, कुल सामानवा बाय कि नहीं बाय। अरे मोरी मैया, अब का होए भगवान हमार। बोरवा तो फुले फुल बांधे बाय मोटकी, ला खोल के देखी कुल सामानवा बाय तो। हाँ। अरे मोरी मैया, ई का भरे बाय मोटकी बोरवा महिया? का भे बेटवा, का भरे बा मोटकी? अरे अम्मा, हे देखो मोटकी का भरे बाय। देखत है अम्मा, मोटकी हमारी है ईंटवा पथरा भरे बाय। का? अरे मोरी मैया, हे देखो, मोटकी भतार काटी बोरवा महिया ईंटा पाथर भरी के हमरे बिटियावा खिया खिचड़ी पहुँचावती बा ई हथिया। दत्तरी मेहरारू के ऐसी तैसी, यह ईंटा पाथर भर के लेके जाई अपने दीदी खिया हम। तो का करी? घरे वैसे नाई अटत बा खाए पिए, कहिया कंगाली छाए बा, आ खिचड़ी भर के लेके जइहैं अपने दीदी खिया दिए। हाँ मोटका, तू खाए पिए बिना मरी जाती हो, घर मा कुछ नाई अटत बा। खाए खाए मोटाए के हाथी होई गए हई, आ कहत ही खाए के नाई अटत बा। खिचड़ी फिचड़ी नाई ले जाए के अपने बहिन खिया, वैसे घर मा कंगाली छाए बा, खाए पिए का नाई बा, यहाँ खिचड़ी लेके जइहैं अपने बहिन खिया दिए खरती। काहे ना ले जाई अपने बहिन का खिचड़िया दिए? तहार भैया तो खिचड़िया लेके आए रहे कुल ढेर कुल सीधा बढ़िया बढ़िया साड़ी मर मिठाई, तो का काहे ले लिहू है? और हियाँ अपने बहिन के हम खिचड़ी ना लेके जाई? साल भर में एक ठो ये त्योहार आवत है, तो वो हम ना ले जाई अपने बहिन के खिचड़ी दिए, कहो मोटको। अरे भैया, कहो कि हम चेक करवाए दियन, मोटकऊ भर दे रही ईटा पाथर। नाई कहूँ हमार बिटिया खोलत बोरवा, देखत बेहोश होइ जात। अरे मोटका, ज्यादा दिमाग न चलावा करो, नाहीं जहिया हमार मूड खराब होइ जाए, तहिया ले जूता, ले जूता लागब तुहे मारे, फोर फार के धई दियब। अरे आए है बड़ा हम्मे मरैया, तनिका एक दाई हम्मे टच कई के तो देखाओ, तहार जूता तोहरे न खोपड़ी में मारब। आए है बड़ा हम्मे अकड़ देखावे, भुलाई गयो का वही बेलनक मार? अरे मोटकी, साल भर के त्योहार आया है, तो का केउ ईटा पाथर लइ जात है अपने बहिन किहाँ? जा लइ आ सीधा पानी, पहुँचाए दे अपने बहिन किहाँ खिचड़िया। सीधा पीधा हम न जाब भरे, जा ले आओ बजारे से खरीद के, और वह अपन भर के दियो लियो, और घर के सामाने पर तो हाथ न लगायो। बड़ा दिए वाला सीधा भय हो खिचड़ी अपने बहिन किहाँ। कमाई धमाई हइये नाई है, बैठे बैठे माई पूत खाओ, और कमाए कमाए खेते से लाई हम, और दई दी इन्हें कुल, लइ जाए, लइ जाए, दे दे आवे अपने बहिन किहाँ। मोटका, तू ना देबू खिचड़ी तो हमरे बिटिया किहाँ खिचड़ी ना जाए। अबहीं हम जिंदा हई, तब तक तहार दादागिरी नाई चले। ला बेटा, दियो बोरा तो, लइ जाई हम खिचड़ी भर के लइके आई और लइ जाए हमरे बिटिया किहाँ दियो। जब तक जियब हम, तब तक तहार चलती न चले हमरे घर मा। हाँ, जाओ बूढ़ा, जाओ, लुटाए दियो पूरा घरा, लेकिन जौन कमा के धरे हो, उहे लुटायु। हम अपने कमरा में ताला मार देहे हई। भैया बहनी लोग, जाए थे अपने बहन का खिचड़ी दिए। अगर हमार वीडियो आप सबका पसंद आए तो एक लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का तो जरूर न भूला जाए।